पेट बहुत गड़बड़ होइ गया बा भाई। रहाइस नाई ना, बार बार आवे जाए के पड़त बाटे। आज दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। अरे, हऊ सार बुढ़वा कौन हमरे खेतवा में बैठा बा? अच्छा, हमार पड़ोसी हैं। रुका सारे, तहार आज बताई थे। तोहरे खेते में रिच हमार बकरी पर गे रही, बहुत चिल्लात रहा। आज तोका सारे छोड़ब ना, रुका आज बतावत है। काबे हे बुढ़वा, कइसे देखात ना ना खेतवा बोआ बा? राजू, पेट झरत रहा के बहुत तेज परेशान रहे, कहूँ जाए ना पाए बा। अरे, त हमरो रिच बकरिए परी रही तोरे खेतवा में। अरे, चला मान ले, गलती होइ गई बाटे। ऐसे कैसे गलती होइ गई? मानत ही गलती, तब का हो? गलती का हो? हमरो रिच बकरिए परी रही। हाँ, बकरिया परी रही, परी रही के। अब तनिका आई गया, का करी, बोआ बाटे, लेकिन हम कहूँ जाए ना पाए, कपड़ा खराब हो जाए। भाग सारे, जल्दी से भाग, हाँ, भाग। जात ही। सरऊ रिच हमरो बकरी परी रही दे, सरऊ बड़का ऊ बहुत रोबा रहे, झगड़ा करे रहे ना। सारे रहा, अब की कभो मिल गया ना, चापा ऐसन चापा ना, मरिन जाबे। एकरे सारे खेत में का बैठ गए, आज सार रोवात बाटे। ठीक है, घबरा ना, फिर मौका मिले। ये बकरिया छोड़ दे, लेकिन अब की पाई जाब ना, बाल के खाए लेब। घबरा ना बेटा, तो हम समझाउब करे रे, दुश्मनी महंगी पड़ी। बैगन। आवत बाक ना, 1 घंटा से चेकाई करती है तू। सही है, तो बहुत अच्छा वीडियो बनाता है। हाँ, चली? हाँ, चला। हम लेकिन गायक बनाउब। हाँ, हाँ, ठीक बा, गायक है। ठीक बा। खोदी खोदी हमार ढोढ़िया। खोदी खोदी हमर ढोढ़िया, उहे इनार कइले बा। का होत बा? आज टपक देहा बीचे में, इतना अच्छा रील बनवत रहे हैं, एक तो बनत ना रहे, 1 घंटा से बनता हुआ है, तब हम किया कि करे का होत बा? अरे हम हियाँ रील देखी, खेतवा पर ये देखू। काम नौकरानी नहीं का, तोरे खेतवा के हम ठेका ले आई, जाता ना देखा अपन। और के बा, के देखी? तू बाटे, ता बहिनिया, जा देखा दोनों जने रखावा। ज्यादा जिन बोल, तोका जितना कहती उतना कर। कौन बतिया भाई? तोका खेती बाड़ी ना देखे के चाही? हमका खेती बाड़ी का देखे के चाही? काहे के इतना गरमान है, ई तो बताउबा? हुआँ जोन अपन पड़ोसिया ना इंसान। हाँ, टकलावा। हाँ, अगली बारी देखा अपन बकरी ओकरे खेते में चली गई ना, इतना सार चिल्लात रहा। आज देखे अपने खेतों में ना, हाँ। सार झाड़े फिरे गा रहा। ओ बुढ़ऊ हगे बैठा रहेन अपने खेते में। हाँ। उनके खेत खाली नाहीं रहा है। देखत ये एत्ते एत्ते डाभी जाम आई बे तबो। हाँ, जाम तो आए बाटे। जब सींचा कह दे तो केहू के मन ना कहे। पानी मांगे तो दिन नहकार दीस, कहा बे तोरे खेत से हमरे खेत विवादी है, झगड़ा होता का मेहरारू कितना चबड़ चबड़ बतियात है। देखत ये सारे रोबात रे कहत बाटे, अरे यार गलती होइ गई। फिर कानी का भुनभुनात तो रहा सार। तो का लतिया देख रहा, तरस खा लेत है बहुत जल्दी तू। अरे गलती माने लागे ने का करी? गलती माने लागे ने, सस मने के ऊपर तरस नाहीं देखावे के चाही। अच्छा चल ठीक है। हियाँ लावा माँ मोबाइलिया दा, कानी का तू चुपुर चुपुर देखत या पहले बतिया सुन। इतना अच्छा वीडियो बनत रही, अरे वीडियो आगे खराब कर दी। पहले चुप रह तू, जितना कह दी उतना कर। हाँ, का कहत, बतावा। खेते होते चली जा कर संझा सुबेरे। तू चला जावा कर, हम खेते ठेका ना ले। हम तो गवे रहे, तू बतावती देखे जा कर। हम गलती काम करे, तोरे के नाम का खाली खेत ना देखे के बाटे। हेला मोबाइलिया पकड़ा और हाँ, हमका बार बार कहे ना खेत जाए के, हेला मोबाइल पकड़ा पहले। ठीक है, दे। हाँ, और जा अपने बहनी के समझा दे, नहीं देखी। ज्यादा जिन बोला, पनिया लाओ, कहाँ हुआ जात गया? ऐसे एक लोटा पानी मांगे, तिन्नी के छते पे चली गई। ए, जा एक लोटा पानी लेके आवा। केहू नहीं की तोहर नौकर रही, हम तोका पानी दे दे, जा ले ले, अपने पी ले। तोका पानी उनी ना देबे, और इस मांग लेवा करा। अरे, ये ऐसे कैसे हमें बोलती है? चला ठीक बा, तू मंगाए ले, हम जात ही, हम पानी उनी तोका ना देबे। का चिल्लाती नहीं? बाहरे का आदमी परेशान करे हैं, इन्हने से एक लोटा पानी मांगे, इन्ना परेशान करे हैं, कौनो सुनती ना आए हैं। एक जनी कहे पानी लाओ, तिन्नी के छते पे चली गई, और इनका कहे ती तो गरियावत है। रह जा, बताओ इनका सही के, आवे दे टाइम। कोनो मिले हियाँ इतना आवत है, पानी अढ़वत है, हमके बहिनिया का लुटक ना भेज पावत है, पानी लावत है, हमका पानी कहत है, ओकरे मारे वैसे कुछ खाए ना पाई। हियाँ रहे ना, केहू देखबो न करे, आराम से खा लेबे, तबई जाबे। कहत है लड़ाई जा खेते में देखा, हम जाए इनके खेत देखे, जैसे इनके खेत के ठेका ले ही, लेकिन हमरो खेतवा आटे। बैगन। जा, जइहे अपने देखिए, कोनो प्रॉब्लम होए तब तो जाबे करब, अबे कौन प्रॉब्लम है बाटे। चली तब तक रोटी बना ली, ओकरे बाद तब हम एका डाल के देखे यूट्यूब पे रेसिपी बनोबे अच्छे से। कहीं हमरे खेते में गरा सार झाड़े फिरे, कहूँ का कहे देख न ले, सार बवालो मचा दे अगर देख ले तो। लाओ हल्दी हल्दी उचाली भाग चली। अरे चाचा तू? तोहरे खेतवा में हम कुल्ला करे बैठ गए के? तो रउआत रहे। अब बताओ, कौन का बताई हम तो का? अरे चाचा, गलती होइ गई, तू का गलती होइ गई? तू थला रहे हमरे खेत में। वही दिन हला रहे ना, तो आज का तू हला है? हाथ का रोबाते का भुला गया है? तू थला रहे। भाग जल्दी से यहाँ से। भाग। चला सारे, आज आवत ही तोहरे घरे हम। अबे बताई तोका, जवन जवन लाठी मारब, परिवार में निपुर ना पड़ जाबे। का हो, कस हाफत है? अरे का बताई? का बतउबा, जौन बतावा तौन बतावा, बतावा का भा, जौन हाफत है? ओ दिन जौन आपन पड़ोसी ना रहन? हाँ, का भा पड़ोसी के, मर गन का? ओ दिन जौन ना हला रहा? हाँ, हाँ। आज अपने खेतों में ना, मतलब उनके खेतों में। अरे ना, ना, का क्या सीधा बतावा ना, तू जैसे हा, हा, कुकुरवा हाफत न वैसे हाफत है। अरे उनके खेतों में आज हम हला रहे ना, बकरिया के चारा उचारे खातिर। तो का होई के बकरिया हेराई गे? सरवा आइके पीछे से ना देख लिस, मारे बलभे आवत बा अबे। तोहका? हाँ। मारे यहाँ? हाँ, ज्यादा ना मारे, एक हाथ मारे है बस। अरे कैसे उनके हिम्मत भा है, एक हाथ मारे हैं चाहे दुई हाथ मारे हो, आवे दा बुढ़ऊ का, आज ही नोच के बहा देब उनका हम। हाँ चल ठीक है, आवत बा सार, पीछा करे बस, देखे बा आवत होए जरूर। आवे दा, बताई थे टुढ़ौनू का। आवत होए सार, हमार पीछा करे रहा। अरे तू तो बहुत डेरात, बड़ा डरपोक भतार हा तू। अरे काहे पियरम हला रहे? या देखा या। का वा हिलत कांपत पहुँचा टुढ़ौनू हो? का करे कर हमरे खेते में? तोर हिम्मत पहले बताओ कैसे भा हमरे घर इनका हमरे में गई ए, कैसे? देखा। ये देखा, हमरे घर आके, हमरे घर ए, दुआरवा पे चढ़ का है मार करे? मारब ना। रुका, अब तहार बताई थी। हमार खेत नाश करबे। तहार कैसन खेत? तू हमरे में ना हलते? नाही ना हली। रुका, अब बताई तहार। झाड़ू लेके आवा। लेके आवत बताई, लठिया निकाल तो। ए, हाँ, सरऊ मार करे। मारबे? मार। हमरे भतार का मारबे ते? ते झाड़ू से मरबे? मार। झाड़ू से। छोड़, पहले सारी लाठी छोड़। अरे माई रे। लाठी छोड़। पकड़। हम डाल देबै। पकड़, अब हम मारब, पकड़। ए, अब औकात में। पकड़, ते पकड़, हम मारी। पकड़। पकड़, लेटा, पहले रुक, लेटा। अब ते मार, हम खड़ा ही, बस। ना है, तू मारा, हम खड़ा ही। अरे, हम मार देब ना, 376 केस लागी। कुछ ना लागे। चल, ठीक है। डराता है तू, जैसे लगे डरपोक है। इनका नटई चाप काज मारी ना, सारे। छोड़ दे भैया, छोड़ दे। गलती हो गई। छोड़ दी? हाँ, हाँ, यार, छोड़ दे। चला, ठीक है। आज से सारे इस गलती करबे ना, बड़ी मार मारब। छोड़ा तू ना, सार सही मार जी। पकड़ सारे लाठी फाठी, भाग हियाँ से, ले पकड़, लाठी पकड़, ले सारे लाठी फाठी पकड़, भाग हियाँ। अरे अब रहा तो लाठी कहीं मारता है, पकड़ा, तो हम मारत ना ही देत ही। आज सारे इस गलती करबे ना, बड़ी मार मारब। हाँ, जा भाग। तो टोपी ओपी गायब कर देब हम। आया तू मेरे दुआरे। देखत ही है। एक काम कर, घरे में जाते, हम छते पे जाते हैं। जा छते पे जा। चल, बहुत मारे यहाँ सर होए। वो एक जनी जाती जौन गुजरो। घबरा ना बुढ़ान, भले ही मिल गए अकेले, तब बताओ तोका हम। और फिर हमरे बेटवा के आवे दे, तब तोका पिटवाई। उनका तो हम चापा बाई हमरे खेत में। मिले तो मौका हम मिलबो जरूर, जौने दिन अकेल मिलबो वही दिन हम तोहका कसब जम जम के। अरे हे। हाँ हो, बोला। अपने से बुढ़ौनक मार बहुत बड़ी गलती करे। कवन गलती के है? अरे ओके सारे पूरे गांव में आतंक चलत पूरा। हाँ यार, यह बात तो सही कहत है। लेकिन सार अपने खेतों में हला रहा ना, हम बोले है, माफी वाफी मांग चला गा, हमरे पियरा दुई डार नोच ले तो सार आइक मारू दिहिस और देखा दुआरो चढ़काए रहा, गरियावत रहा। हाथ लतियावत ही अपने सब मिल के। एक काम कर, भले मारे। हाँ। देखी सरऊ काव करत है। काव नाई करत, ओकरे बेटवा के जानत है ना कितनी बड़ी तोप है। हाँ, जानी थी। हमरे डर लागत बा, ममन कहत है ना घर दुआर छोड़ के अपने से चली दिल्ली वाले घर। बाबा जी घंट भाग के जाब, आज के जमाना जानती है, 376 धारा चलता है। अगर मान लो तोहरे ऊपर लाग जाए तो हम तो केथो लाग ना रह जाबे। कैसे लाग जाए? जानती है? हाँ। जितना मेहरारू कहे उ होत ना, तहार से एक बात लागे और उनके सरऊ पैसा लागे, जानती है ना? ई तो बात तू सही कहत हा। जहाँ वो थाना में कुछ बताइए ना, वहाँ तू बोल देबू तो उतना हो जाए। हाँ, मेहरारू के बहुत आतंक चलत है। हाँ, तो मऊ मेहरारू है, जौन त डॉन। सुना, तू पहले कह दू, हम ना, ये ना मारे हैं, हम मारे ही। हमरे दुआरे चढ़ का गरियावत रहे। कह देब हमसे चुम्मा मांगत रहे। हाँ, उल्टा फंसावा। हाँ यार, तू दिमाग बहुत अच्छा बताए हैं। और ये बुढ़ऊ ने हम संभाल लेबे, कहाँ बेटवा के ताई अपने बतावे ना, बता दिए, देखित का कर लेते हैं हमार। कुछ उखाड़ ना पाइए अपन से। हाँ, हे यार, लेकिन समझत है ना, आज का बनाई? बनावा जौन मन कहे। कौनो तू अच्छा तो ये कहा था खाली बनावा जौन मन कहे। कौनो अच्छा चीज बना ले चला। तो बता देना का बनाई। ओए बुढ़ौनक निहार तू करत है, का तो मन कहत है जैसे बुढ़ौनक लतियाई चढ़ के वैसे तू लतियाई। अच्छा ठीक है, तहा का मन कहत है बने का आज? हमार खीर पूड़ी खाए के मन कहत बा। चला बनो। पक्का? पक्का। गुस्सा है ना बने के बाद? हाँ ठीक है। ठीक है। जाई सामान लाई? हाँ, उ लावे पड़े ना, केसर ओसर लावे पड़े। ठीक है, हम जाती ला, हैं? बादाम लेते आया। हाँ, ठीक है, जा तू तुरंत घर में जा। हम चलती, तब तक पूड़ी बनाई थे। ठीक है, जा। हाँ।